या देखा माई का, 7 बज गए, अबहीं इनके घर्राटा नींद मारी जात है। देखो कैसन नकिया बोलत है, देखत हो भैया? आय, देहात में केउ 7 बजे तक सोवत है? 4 बजे सबके पल्ला दरवाजा खुली जात है। और मने इनके देख लियो, अबहीं तक इनकी आँख नाई खुला है। चार पाँच दाईं आवाज लगायन है हम। सोवे सोवे, आजे इनके दाढ़ी से हम फोन कई के शिकायत करित बाटे। हाँ, इनके दाढ़ी जवन फोन कई के कहत है कि हमार बिटिया बड़ी अच्छी, बड़ी संस्कारी ही, तो इनका संस्कार इनके दाढ़ी से बताई थी हम। अरे मम्मी, दाढ़ी नाई बोलत ही, डैडी बोलत ही अपने पापा का, तू तो दाढ़ी दाढ़ी करे। हाँ हाँ, उहै, जाइत बे शिकायत करी था, तुहूँ दहिजरी पुताऊ, तुहूँ बढ़ाया बाटेउ, तू कम नाई बढ़ाए हो। काऊ बताई भैया लोग, ये सास पतोह के झगड़ा से तो हम दुखी होई गा हई। ये शहर के हुई, अब 9-9 बजे तक सोवत ही, हम माई को नाई बोल सकी थे, नाई बोल सकी थे। माइयो अपने जगह सही बा, इहो अपने जगह सही है। शहर में जानत हो सब 10-10 बजे तक सोवत हैं, तो यहाँ सोवत ही, अब हम का करी? का बताई, बड़ी नकचढ़ी सास मिल गई, सोवे नाई दिया थी, हमें डिस्टर्ब करे रहा थी बार बार।